हाँ, हम बहुत प्यार से लेके आई है, कहला खाई ले। हाँ, ले। और खाई ले। हाँ, ये खाई ले। बड़ा निक लागत बा ना? ए, देखा। का माई, का होत बा? हाँ? हे भगवान, ई नदी गाड़ा ना जबई देखा तबई फोन ही करे रहत है। हेलो। का हो, आऊ ना, हम तहार कब्बे से इंतजार करत है, का करत रहा तू? अरे नदी के गाड़ू, तोहरे कुछ समझ में आवत है? जबई देखा तबई जौन आए फोन टिनटिनाए रहत है, जना हमरे घरे केहू बाटे नाई, हमार बिटिया पतोह बेटवा कौनो देख लइहें त काउ कहिहें? अरे आवा जल्दी, हम तहार बैठ के इंतजार करत है। इंतजार करत हूँ नदी गाड़ू झुरा, जब हम देख लेम ना हमरे घरे के मनई यहर वहर रहिहें ना तबई हम अउबई। हाँ आवा, हम ही बैठा है। बैठा हुई मरा। हाँ आवा। हाँ रखा। वो नदी गाड़ू रोज फोन ही करे रही, हे आवा मिले, हो आवा मिले। अब बेटवा पतोहू से कौन बहाना करी, कुछ तो करे के पड़बे करे। चलत ही देखी त कौनो न कौनो बहाना जरूर मारी थे। हे। हाँ। तुहू ए खेत में लगा, हम साथे साथे लगाए यहाँ। बिहान काबू सब्जी नान, घर में टमाटर खाए के चाही, ठीक बा? काम करा चुपचाप। हाँ, त नदी गाड़ू जौन है सरपुतिया और तरोई मार जौन है बेह भाई बा बाजार में 2 रुपया किलो, 2 रुपया किलो, और उहे सरपुतिया तरोई बोए बाटे तू। हाँ, त यही सरपुतिया, यही तरोई, यही ननुआ, ठीक बा? दुनाव टाइम बनोबो, ओको तू खाबू। अरे नदी गाड़ू, कोनो महंगी सब्जी बोआ, जैसे टमाटर होई गयो, भांटा होई गयो, जैसे पात गोभी, फूल गोभी, एन्हन कुल बोआ महंगी सब्जी। अरे तो तोहार माई का यहाँ खजाना गाड़े हैं, फूल गोभी, पात गोभी, पटार, टमाटर, ई कुल बोआ, महंगाई ठीक बा। वहाँ अगर जाबू बाजारे, ओकर बिये लेने, बिये अगर 500 में थोरक मिले, दुई बिये। एक रपोटा मार देब ना, दांत झर जाए। हमरे माई के ऊपर जिन चढ़ा कर, बताई देता ही। वही देखा पड़ोसन खिए टमाटर मार बेह भबा, इतना महंगाई है तब हमरे खिए तीन टमाटर 3 महीना चलावा आधा आधा काट के। हाँ तो पड़ोसी की चली जाए। तो चलिन जाए पड़ोसी के, लेकिन मजबूरी है, तोरे साथे बियाह होई गवा। मजबूरी है। हाँ। हे बेटवा हे। का माई? तू गोड़ा दाए खड़ी होके देखत है, नहीं कन्ने घास बीने जाए ना, तो हम कुल तपाई जाए। सुन तो माई, का कहिन घास बीने? के है ने? माई यही ने। बूढ़ा तू? चिन्हात नाई बेटा। अरे जब यह रूप रंग में सजी बाटू नचनिया जैसन त का पहचान पाई बूढ़ा? अरे राम रे, तोहार तो लागत है आँखी के दवाई करावे के पड़ी। अरे मारा, आजकल ऐसे बूढ़ा सजथिन, तुहिन बल्कि दुलहिन लागत या हमहिन बूढ़ा लागत है। हाँ, बुढ़ाई तो गवई हऊ हमरे बात आगे। सुन ले, अगर तोका कहते न पहचान में आवत हो माई ने, तो चला चश्मा बनवा देई। दा चश्मा। हम जात हई बाजारे, चश्मा लगा के, ठीक है, इतना तेज धूप भवा बाटे, करिया जाबे। हे बेटवा हो, हम जात हई मार्केटे में और हमका लौटे में ना समय लागे, तो ठीक है, तू एका गोड़ गाड़ के घर दुआर देखा, इनका कह दिए ना समय से खाना बनाए रही। माई तू एकदम बिंदास जा, ठीक बन से हम खाना बनवा देब। हाँ, ठीक है। हाँ, हाँ, जा, बाजार वाला वेट न करत हुई ही। का कहा बहिनी? कुछ ना, तू जा। कहे जा। लेकिन बोलाई। हे, हे, माई से जबान न लड़ाओ, ठीक है, काम करा। घास बीने। हे, हे। का बा? हमहू चलबै। हे, हमहू चलबै। अब बाजारे लियाए चला। दिमाग ना खराब करा, काम करू कहू। हम ना, हमका लियाए चला, हमारा चाट फुल्की समोसा खाए के मन करता। ये तोहार जीभ भव चार हाथे के, चाट फुल्की समोसा चाउमीन खाबू और शॉपिंग करबू, काम करे के तोहार नानी माई मर जाथिन। अरे यार, सोचा जब से आई बाटी ससुरे ना एकदम तरस गए सब कुछ खाए पिए बरे। अगर माई बजरिया में पकड़ लेना तो हमका मरबे करे, तुहूँ के मारे। अरे चलो दूसर कौन रास्ता बेराई ले ना, लेकिन लियाए चला हमें। लेकिन लियाए चला हमें, दूसर कौन रास्ता, कौन रास्ता का अलग से रास्ता बनाई दे? हाँ, बहुत रास्ता होता बाजार के, चला लियाए हमें। खेत में चले क्या धानों में से? हाँ, धाने में चला। चला। आवा। चला, अगर पकड़ा गया ना, फिर हम तुहन बताउब। ठीक बा। चला। एका तोड़ देई का? अरे चल, तुम लीलगा घुस जाई यहाँ। डाक नाई बात करने का रस्सा बंधा लगाए यहाँ। इतना बढ़िया सब्जी बोए ना, रात में लीलगा आवत तो एक घेरे ही। आवा जल्दी। चला। केका बाबू, 1 घंटा से लखत आ तू। अरे ससुर, मलेच्छ चुप रहने, एक हाथ मारब, लखत रह के आवत है वहीं। आवा जल्दी, आउ तू जल्दी से। हे, का ओहरिया निहारत है? तोहन के लखत है, कब्बे से लखत लखत हमार आँख फूट गई बाटे। कहत रहे सोच का आँख फोरत है? का करी? का करी? हे, ई के है? आई हमार बेटवा छोटका। तो का करे तू एका लिया के आया है? अरे एका ना लिया के जाए ना, जहाँ जात हमारे पीछे पीछे चला आवत है, रोवे लागत सार। हे बाबू, ई के है? तोर माई है ने। हमार माई है? हाँ। हमार माई तो मर गई रही। अरे ससुर, नईकी माई है ने। अच्छा। हाँ। लिया के चला ही जौन है कबाब में हड्डी बनावाई। साँड़े तो ये है, इनका घरे ना छोड़े के। चल हट, हट, हट। चला जल्दी। चलत है। अरे सही से बैठ जा। वैसे बैठबे करत हा। तो हम कहाँ बैठी? ए, सीधे बैठ रे। हाँ, जैसे तोर माई बैठत रहन पुरनकी। हाँ, हाँ। दोनों ओरी टांग के बैठ। सहूर ना हो, अरे, देखा। अरे। भले लागा, और लियाए रहा चोंगा एक ही, और लियाए रहा। चला। चली? हाँ। आवा। बैठ ले, कूद के बैठ ले। पहले ड्राइवर चलाए तब तू बैठबू, ठीक बा? नहीं, पहले कूद के हच्चे से बैठ लिहू। अब भाई ज्यादा करबा, हम अकेले स्टार्ट करके लेके चली जाब। ले जा, ले। नाही, तू चला ना। मुँह दाँत तोड़ लेबू। चलाई नाई पाइत। जानत हू? हाँ। अगले महीने में 15 तारीख सड़ुआइन के बर्थडे है, जाब बढ़िया से ससुरारी, अच्छा अच्छा गिफ्ट सड़ुआइन के देब। नदीगाड़ू, सड़ुआइन के बर्थडे याद बा, मेहरारू के बर्थडे ना याद है? कल हमार बर्थडे है। तोहार बर्थडे कल है? और नाहीं त का? अरे तोहार बर्थडे का याद है, तोहार बर्थडे हर साल आवत है। हाँ, हाँ, मेहरारू से इंटरेस्ट खतम होइ गया है ना, सड़ुआइनी में इंटरेस्ट है, तो का करबा? बर्थडे याद रहे सड़ुआइनी के, मेहरारू के ना। चला। बैठा, ठीक बा? हाँ, चला। अब है तो कुल दुकानी में हल जाबू, कहबू हे लेब, हाव लेब, चाहे हमरे लगे पैसा रहे, चाहे भीख मांगे के पड़े। आज तो मजे के चीज खाबई करब। खाए चलता हूँ, शॉपिंग करे। शॉपिंगो करब, खाबो करब। चला ठीक, बैठी रहा। हाँ, चला। अब दउए जाने शॉपिंग होए का होए। हाँ, उ तो चले के बाद पता चले। चली? हाँ, चला। ए जानू, जानू, रोका तो। अब का भा? अरे बतावा त ही का भा, उतरबे? हाँ। पहले उतरा, एहनिए देखा। देखा हमार मेकअप कुल लाग बाटे, छूट गवा बाटे। अरे मेहरारू, वो हमार तो कितना महंगा लिपस्टिक लाग दी नहीं, कैसे निपुर जाऊ? सही बाटे, छूटा उटत नाई ने। माई, तू एकदम जहर लागत हू। अरे चुप रहता, तोहसे ना पूछत ही है। ये सहूर सिखाया बेटवा के? अरे लड़किया, ये देखत बा नीक लागत, बहुत सुंदर लागत यह। सही में? अब जान ले बर्दाश्त ना होत बाटे। हाँ बाबू, हमरे ना होत बा। ना। हाँ, चला ठीक है, चला, चला, चला। चली? हाँ। चला बैठा। बैठा। चला। बैठो। हाँ, चला, चला। पकड़ के बैठी रहू, करे जाए। अरे चलता, आराम आराम से चला। अरे बुढ़ऊ, सही से चलावा, रोका यहीं। अरे राम, गिर जाब। सही से ना चलावे के। का भा? का भा? अबले गिरी होई, गोड़ हाथ टूट जाता। काहे नहीं रोके यहाँ? जान निकल गवा। काहे भी तो रोके यहाँ? काहे बदे रोके है? मेकअप लेबै। नदीगाड़ू, इतना घामे में लिया का, कुल तो छूट गवा होए हमार। चला जल्दी से। चला। आवा। चला। आवा। दाचिया रे यहाँ। आवा जा। का लेबू? हे, तै वहर चल। हरकत रहे घरन से के एका जिन लिया चला, लेकिन एका लिया के आई है ना, एका देख हमरे गुस्सा ले लागत है। हम लेब ना गोराई वाला क्रीम। अरे त का अब चाहत जा गोराई चमड़िया निकुल जाए? हाँ, गोराई चमड़िया निकुल जाए, हाथे में आ जाए तोहरे, ठीक है? हे भैया, देहन का भाई जौन लेत होए। कौन क्रीम दे बताओ? भैया, वो गोराई वाला क्रीम देते। अच्छा। हाँ। ये देखा। हाँ, ई कई दिन में गोर करे? 10 दिन में। 10 दिन में? हाँ, हाँ। अच्छा, एक तेल दे दे, महकउआ गमकउआ, जहिया मार के लगाए के चली जहिया ना, कुल रास्ता भर महकत रहा। अच्छा, अच्छा। हाँ। ये देखा। इतना महकत ये कम है? हे देखा बुढ़ऊ, हमका तो नाय लागत है तू हमसे प्यार करत है। अरे तो का सीनवा फाड़ दिखाई का? हाँ, दिखाई दे, यही लागे दिखाई ले, दे। मैं फाड़ी ना हो। चुप मार के खड़ा रही, हाँ, हमका ले दे जौन सामान लेत ही। हाँ, ले। हाँ, भैया के हार दे देते हैं। अच्छा। ए माई, रुकी रहा। ए बाबू, हमहू के गोराई वाली क्रीमी देवा दिया। हमका ले दे पहले, चुप मार के तू हाँ खड़ा रहा, बताई देते, इतना दूरी से आई है, घामे में जर मार के हमार दिमाग खराब होइ गया बा। चुप मार के खड़ा रहा, कुछ बोला जिन। भैया, पहले हमका हार एक दे दे। हाँ, सही बात है। अब एक ना, एकर सेट झुमका दे दे। अच्छा, ठीक है। हाँ। ये देखा। ई तो छोड़ भैया, और बड़ा जोन इतने बड़ा कैसे दे। तक लटका रहा है। ये देखा बड़का। हाँ, ई बड़का सही बा, एक मांग टीका दे दे। मांग टीका दिखाई दे? हाँ। ई मांग टीका देखा। हाँ, ई मांग टीका, एक भैया बढ़िया लिपस्टिक दिखाई दे। अच्छा। ब्रांडेड वाला। ठीक है, ठीक है। हाँ। का तू लौड़िया बने चाहत यहाँ का है बुढ़ाई दाएं? ये देखा लिपस्टिक भैया। कहा ताईने हमका ले दे, तू बीच में जिन टुका, हमार दिमाग डिस्टर्ब होता है। भैया, बरसवा वाला नाई रखे था का तू? बा, हू बा, दिखाई दे। हाँ, एक हू दे देता है। अच्छा। ई वाला छूट जात है। अच्छा, ऊ वाला लगाए लेम ना, 24 घंटा टिके रहत है। हाँ, हाँ। हाँ, एक ही ले लेत है, एक ही ले लेत है। अब तू तनी जोड़ दे, कितना सामान भा। अब तई बोलता ही का लेबे? हमका खाऊ देबै पाउडरवा। अरे ससुर के ना था बकुलास बा तो कहीं रपट मारब हम। माले अच्छे कहानी कहाँ का? दे दी पाउडरवा? दे भैया, पाउडरवा युग दे दे। अच्छा, ला, जेट वाला दे देत है। हाँ, दे दे। ए भाई, ये खाओ सेंटो देख तो। सेंटो दे दी? हाँ। ए भाई, भिखारी बनी देबा का तू? ला देखा सेंटवा। तू पहले जेब में धरा जेब में, निकाल के धर। गोड़ा ना नहीं ते। एका का तू सिखावत है? का सिखाई? हमका खुदे सिखावत है। भैया, तू अपन बिल बनवा। अच्छा, ठीक है। हाँ, कितना तहार बिल? माई, देखा ही निक बटाई। एका हम पूजा में पहिनती, तू फिर एका पहिन के जुठार दी है। भैया, जल्दी जल्दी बिल बनावा। ठीक है, ठीक है, ठीक है। तू का चोन्हियारे से लखत हा, सांस निकरा जात बा का तहार? अरे, हम ये देखे इतना सामान का होए? का होए, हम पहिरबै। पहले है त अपने बदे का, हमका ना निक लागत, हमका जेड वाला निक लागत। झोलवा में कइ देते हैं। हाँ भैया, धइ दे झोलवा में, तो बैग तो लई ना रहे भैया। अरे ठीक बा। अच्छा, भर दे, भर दे। बैगिया में ना दूसर कुछ भर लेबै। ठीक है। हे रे, हाँ? एकर अपने चड्ढी मारे तो चड्ढी बहुत गंधात में लगे सोवत है सारे। ठीक बा। ला। चुकवा जिन माई, हमार है। अच्छा, ले, ले, ले। भैया, कितना भा कुल? 3500। 3500। अरे भाई, हमका खरीदे था का? अरे भैया। कुछ कम कइ दे भाई। 10-5 कम दे दो, का मिले मिले। हे भैया, का 10-5 कम करबा जाना, सब्जी मुरई आना आई है। सीधा सीधा ले ले 3000 रुपये भाई। दे दे, कुछ मिलत ना। दे दे भाई, दे दे, चला जल्दी से। एकदम हमरे गर्मी लागत है, और जानता है। चुप रहा तू, गिरी दे तू। अच्छा, दे दे, दे दे। एक, दो, तीन, चार, पाँच, छः। ऐसे गिने तहाँ जना 3 लाख के सामान लइ लेहे बाटी है। अरे तू हमका बेच दहू, बेच दहू एकदम। नहीं, खाली प्यार ही करत की निक लागत है। चला अब। चलब ना। हाँ। अब बड़ा जोर भूख लग गवा बा, चल के हमका कुछ ना खियाई दे, चाट छोला चाउमीन। चला। वैसे तो गर्मी बहुत लागत है, मन कहत हमारा आइसक्रीम खाई के। लगवा दिए इसी रोडवा पे। हाँ, चला जल्दी से। ए, चलो जल्दी से, चला। चला आवा। भैया जात ही ने। ठीक है, बाय। ठीक है। बाय, फिर आऊ ना। ठीक है, ठीक है। हाँ। जाते भाई। ठीक है। अब की आवे ना, कुछ दिन दे, हाँ? ठीक है, ठीक है। आवा जल्दी जल्दी। हाँ। ए, हे, गाड़ी यहीं खड़ी, कहवाँ जात है? सुना? हाँ। अब हमरे भूख बहुत जोर लाग बा, चला कौनो रेस्टोरेंट में ना हमें कुछ खियाई दे। तू दुन्नो जने चला हुई मंदिर बैठा, हम कुछ लेके आवत खाए बदे। मंदिर के लगे बैठी? हाँ। और जल्दी से लेके आए, भूख बहुत जोर लाग बा। हम तुरंत आवत है, चला। हाँ, हाँ, चल। जा। खियाओ बढ़िया बढ़िया इनका से का। इतना जोर गरमत आए ना, दिगाड़ू कहें चला मंदिर के लगे बैठा माई बेटवा, हम लइके आवत आई खाए वाला चीज, का जानी का हम मर गेन, ऊपर पड़ गेन, ओकर देवी भगवती माई लई जाई, अउतै न बाटेन। हे, हे, माई 10 रुपये दे दे। 10 रुपये लेबा? ले, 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 लइ ले। भूख मारे जीव जरत है, और पीछे पीछे लाग हन 10 रुपये दे दे। सोसका जिन, हे, सुन, बाप के सामने ना मुँह जिन खोला कि माई मारे रहीन, नाहीं तो जानता हम मुआई डारब हम। हाँ। हे, रोका, रोका, रोका। का बा? नदीगाड़ू खाली हमका गाड़ी बैठ के घुमावता, कुछ खियावत पियावत हइये नाहीं बाट्या। इमरजेंसी में रोका, रोका कर, वहाँ ब्रेक फेल हो जाए तब का होए? हम पागल हई? पागल हवे क्यों तू? बेवकूफ हई? चला आगे, पहले मंदिर दर्शन करब, गोड़ ओड़ छुअब, ओकरे बाद चलब खियाउब। नाहीं, पहले मैं खियाता हूँ। एकदम पगलेट हो का, पहले दर्शन कर तब खा जात है। पहले पेट पूजा फिर भगवान पूजा। चला अच्छा अनपढ़ गवार। हाँ चला। बैल बुद्धि। ठीक बा, चला। सहूर ना, बैठी रहा। हाँ, तोरे बड़ा बुद्धि हम जानत हई। काबर के फुसकत है यार? आवा नदीगाड़ू, तब तोहे बताइत हम। तू गा रहा खाए वाला सामान खरीदे बदे, हिमालय पे चला गा रहा। अरे, गा रहे समोसा लावे भी तोका। कब लेके आया है? समोसा। ए भगवान, इतना बड़ी बाजार में तोका ये समोसा मिला हुआ, नदीगाड़ू दू ठे लेके आया है। अब की बार खाइ ले, तोका अगली बार खूब अच्छा चीज खियउबै ना। नदीगाड़ू तो यही हर दाएं के हाथ है, अब की बार खाइ ले रानी, अब की बार तोका उचित देवाउब। हे ननकवा, यहाँ रहते तो। हे करेजा। हे देखा, हमका करेजा मरेजा जिन कहा, करेजा मरेजा तोहर जाए भाड़ में। अगर अब की कहा ना, जौन तोहर दाढ़ी में ना उचार के हम नीचे बहाई देबई। अरे हमार रानी हो, हमार सोना बच्चा हो, ला खाइ ले समोसवा। हम ना खाब समोसा तोहार। ला खाइ ले। अब की दाएं खा लेते, लेकिन अब समोसा ना खाब, हमका पिज्जा बर्गर चाही, आइसक्रीम चाही। हाँ, तोका सब खियाब, अब की खाइ ले, ले। ए बाबू, हाँ। मौक दे दे। ले, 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 तोहूँ एक ठे बा। हाँ, निक बाटे। हाँ, हम बहुत प्यार से लेके आई है, कहले खाइ ले। हाँ, ले। और खाइ ले। हाँ, इहे खाइ ले। बड़ा निक लागत बा ना। ए, देखा। का माई, का होत बा? हाँ? का? ए, का होत बा? का बेटवा? का बेटवा, ई हम? हम तोहार काका ही। काका न बाका है माई, का होत बा? समोसा खात रहे बेटवा। वो इनके हाथे से? अपने हाथ से खात रहे, नटइये में अड़कत रहा, उहे पकड़ ले रहेन। अच्छा, तो ई बतावा, रोज घरे बहाना बनाए के आओ तो समोसा खाई? नाहीं, दर्शन करे आ रहे भैया, सोहताई लागे न, वही मिल गए हैं। बोलबू? का बोली इनका हम? हम पहिले न कहत रहे ना, जब सज धज के नचनिया है जाती हैं, जरूर कोनो कांड करिहें। देख ला, आज बुढ़वा के साथे जौन कांड करती हैं, बुढ़वा के लाज ना ए लागत। पतोह रुक, ए बेटवा हो, जानता है तोरे माई आ रही बाजारे, हम कहे समोसा हम खियाई देई। तू अपने मेहरारू के ना समोसा खियाई पावत है। ए, सर, सच बताओ, का बात है? हाँ? ए बेटवा, हम खियाई दिए गलती से। का बात है? हाँ। का बात है? बुखार रही रे। एक काम करा, ये फैसला ना होए, इनका साथ गाड़ी में बैठे, चलें घरे, हुआँ बात होए। तू ये बताओ पहिले, तोहार इनके रिश्ता का बा? खटाखट बोला। हम इनका फांसे ही। चला बैठे, बात हियाँ समाज में बेइज्जती होए, चला घरे बात होए। हाँ, उठा जल्दी। बदनामी करावत हो तू। चला, ले आई, चला। तू की है यार? तू की है यार? छोड़ दे, हमार लड़किया आटे उ। बात सुनो, अगर भागे कोशिश करबा ना, रुका, तोहार फोटो खींच ले। नहीं। रुको, हम वीडियो बना लेते हैं ना। बना ले। हाँ। फोटो ले। चला, ठीक बा। अगर भागे कोशिश किया, फोटो तोहार वायरल कर दे, ठीक बा? वीडियो बना बैठे, ले। गाड़ी बैठे, घरे चला, घरे बात होए। तू जा घरे बैठ, बैठ, जा बैठे। माई को भी बैठाउबा? हाँ, जाए दे। ले चला। मरवा दू बेफालतू है हम। जा ले घरे, घरे चला। आवा दे, तोरे लाज शरम नान बुढ़ऊ। चला। देख ले, हाँ, आज आज तोहर महतारी रंगजलिया बनावत है। हमका का पता बजारे जाते हैं। रोज कल घर से निकल लेंगे, कहीं बेटवा घरे काम कर लिया, हम जाते बजारे। खेते में जब आए पूछे बारे तोसे काहे लगे कहा था, हमार माई ओकर जाए दे, जाए दार ठुमका लगावत हियाँ, हियाँ बुढ़वा के साथे। बैठे, अच्छा, बैठे तू। चला। बैठे। ठुमका चपावत हम दाई। बैठे, चलते घरे इनका बताई था आज। आज बढ़िया खबर ले, हाँ। उतरा, उतरा बुढ़ऊ, तोका बताई थे हम। उतरा तो ही बेटवा। हाँ, उतरा। केउ बा हो? आ बताओ, निकला बाहर। का बा भैया? तोरे घर कौन आए बे? बाटेन माँ भैया। बुलाओ। बुलावा बुढ़ऊ, तोका बताई थे। भैया उठा, केउ आए हैं? का भा? अपने बाप देखत है, तोहर बाप है ना? हाँ। इनसे पूछा काउ के है ना? का बाबू, काउ के है तू? कुछ ना है बेटवा। हम बताई काउ के है ना? हाँ। ये जानते हैं, हाँ। हमरे माई के लियाए जाए के, हाँ। हुआँ बाजारे में घुमाए उमाए के समोसा खियावत रहन। तो अपने माई के ना समझाए पावत हा तू? तू अपने बाबू के समझावा, ठीक बा? हम तो मान लो बाबू के समझाए देब, तू अपने माई के समझावा ना यार, एक गई होही तबे तो लिया गई होही। बतिया सुन ले भैया, उड़ के ना गए, ठीक बा? हाँ। तोहार बाबू बकायदे गाड़ी बैठा के ले गए हैं। ए बैठी ना तबे तो लिया गए ना यार। अरे भैया, जब बोलाया नहीं तबे तो हमारे माई आई होही। अरे बाबू, तोहरे लाज शरम बा कि ना? इतना बड़ा बड़ा लड़किया होइ गया है ना यार, आवा। तोहरे ना समझ में आवत बा? यार, आवा। इनका देखा था। तक जवानी चढ़ गई है बस। पहले देखा, 80 साल के होइ गया है, 80 साल देखत है। इनके बड़ा बड़ा तीन तीन लड़कियां हैं, तोरे लाज शरम ना है, इनका मुँह तोरे करिखा लाग बा। इनका देख ले भैया, तू ससुर ना बताए पाया है। बाबू, बाबू का करता है ना? हाँ? का करता है ना? ए, ए, सुना बात, जाए जानते हैं, वो लड़का है, ओकर गलती ना, समोसा वो खात रहा। हाँ। हाँ। और तू यार अपने माई का समझौता ना है। का समझाई उनका, तो एहन पगलेट, उनके बुद्धि बा ना, इनका समझदारी रखे चाहिए। चुप रहा, चुप रहा। देखा बा भैया, हाँ। तोहार जने बाबू बाटे ना, हाँ। एंकर ना, हाँ। अब जवानी कस बस में ना आई ना। हाँ। एंकर मेहरारू मर गई है, इन्ना को मन छटपटात आई, ऐसा करे काठी मेहरारू लियावा, कानी कोतर, हाँ। जैसे भी होई ना इनके साथे बीह दे, ए रात बिरात अपन लगे परा रहा है, हमरे माई पीछा छोड़ई। हमरो मन उहे कहत बा। होई कि तहार सबके छाती जुड़ाई के, तू सबे जितना समझत हत गए ना, वैसन हम सबे ना यही। हाँ। गई रहे दर्शन करे भैया, वही थकी गए रहे, हमहू बैठी रहे। ए आवत रहे हमके भैया तनी लियाए चला गड़िया से, हमहू जाता समोसा ले। रुक जा, रुक जा, सुना। अरे तो का तू रोज दर्शन करे जाता हूँ? माई बोला ना, अब जानता हूँ, हम भुला जाए तुम्हार माई हो, ठीक बा? और का? हाँ। तबे हम समझिन न पाए कि बाबू कहाँ गड़िया रोज लेके निकरा रहा थे न। अरे ये घरे जानते हैं, रोज हमरे माई बहाना कइले हैं, "बेटवा जाते बजारे, तू घरे काम कइली है, हम आउब संझा के लेट हो जाए, ठीक बा?" तोहार ये बजार होत रोज, हाँ? इनका डंडा उठा, इनका मारबे करे तू से। एक काम करा जाना तुसे, हाँ। इनका लिया जा अंदर, ठीक बा? हाँ। आज बाद इनका देखुआरी करत जा, मतलब लखवारी करत जा, हाँ। और तू चला घरे। जा चला। लिया जा तू अपनी माई के। चल बैठे गाड़ी पे। ये बुढ़ाई दा जवानी चढ़ गया और कुछ ना है। गाड़ी बैठे बतावत ही। जाता ही बुढ़ाई। हाँ, जा। चुप। ए, चल रे, तोका ले चल, हम घरे में बंद कर दिया तोका अब। अंदर तोहर खाना पानी चले वहीं। बैठे है, तू बैठे, आवा दोनों जने बैठे। दोबारा इधर दिखाई जिन पर बताई देता है, ठीक बा? ढेर जिन बोले। ना, का करबू तू? बैठे दोनों जने, बैठे जल्दी। माई तू। निकला जा। बैठे। और चल बा यार। बैठे। जा निकला। बैठे जा, मूड खराब कर दूँ, मारे पूरा दिन बेकार हो गया। कहाँ, कहाँ उधर ये? और घस का बाबू मारा ता पूरा, जौन नकिये बची बा, उहो कटाई देता है तू। अरे तो कहाँ तू ही हमसे कम ये हुआ? भाई, शादी करे क होई गया बाटे, बुढ़ाई गया, तहार जवानी चढ़ गए बाबू। का करे, जब तोहरे माई मर गई, अपन दिल बहलावी, हम कतौ दिल लगाई ना। चुप। चला घरे में, चला, चला, आज भी तोहार घरे में खाना पानी होए। चला।